हे छुप गइल सार्या नजार्या, उई का बात हो गइल। हे बुढ़िया कजरा लगाइस, दिन में रात हो गइल। अरे हे देखो हनका, हम बूढ़ पुरनिया होई का टिंगरे टुंगरे बहारी टारी था, ये हनका मस्ती सूझा है, ये सूता था। हे उठो हो, तुहे ना चौवा चांगर संभारे चाही। अरे हमार बुढ़िया अभी जवान ही, तो अपने बुढ़िया बल पर सूती था, बहारी देत हू तो का होई जाई डार्लिंग? तहार दिमाग खराब है, जवान जवान लड़के हमरे होई गा, हमार डार्लिंग कहत फिरत हो, तू ऐसा ना मनबो। अरे थोड़े देर और ऐसे सोई जाए दे हमार बुढ़िया। अच्छा, यन्हा हम जब बोलेन है तो इतना हंसे है, अब तो सोची था कि जब बोलेन तो खाली हंस के रह गए, तो लाओ मारी के देखी, अगर मारब तो देखी का करत हम। का करी हम, इनसे बुढ़ऊ से हमार जीव कचाई गए, जैसा से बुढ़ात है ना, तैसा से गोड़ा काढ़त हम। इनके बड़ी अस्कित होई गई, इनका अस्कित छुड़ा ली था। चली गई हमार बुढ़िया, जानो बला हटा, अब सूत ली 1 घंटा और। आय, अरे, ई हमार बुढ़ऊ कतको मनई हुआ, दुई सोटा भिड़ायन हो, तब्बो नाई हमें कुछ बोले। अच्छा रहो, अब यन्हा रोज भी नहीं उठ के ऐसे दुई सोटा भिड़ाई। हे, हे, अरे, दुई सोटा भिड़ायन है हो, तब्बो तहार नाई आँख खुलत है, ना उठ के बैठे हो। अच्छा, चलो, आई था। आज तो सोटा मारे के बाद उठाई दिहन हम, उसे बोल के बिहान से खाली सोटा भिड़ी, और उठ के दन से बैठ जाल करो, चल दियो खटिया छोड़ के। जाए बाबू, जाए उठ के कुल्ला उल्ला कैली, नाई तो बुढ़िया आई है बतोहरा के मारी। अरे हे देखो, आज तो हम इतना काम में मोझी पाके रह गए कि हमारे ही भुलाए गए। रुको तो, रुक जाओ, कठरवा धई दी। ये, पायो दवाई, खुला आँख। हाँ, खुली आँखिया। ए अम्मा, हे, का हो बहिनी? हम जाए था ना अम्मा, हमरे सखी के छोटकी बहिनिया का बियाह नाई है, 2 रोज पहले हमसे कही गई मेहंदी लगाए दो, तो जाए हम मेहंदी लगाए आई। जाओ, अच्छा जाओ बहिनी, लेकिन सयान बयान ही हो, जल्दी आए जाओ। हाँ हाँ अम्मा, ठीक है, हम जल्दी आए जाओ। जो लगाए हो तो आए जाओ अम्मा। कहो नदी गड़ू है, जगड़ू छुन्नी गड़ू, तुहे इतना नाई पता है, हैं? कि बिटिया बियाह करे लायक होई है? देखा था, ओकरे सखियावा के छोटकी बहिनी के बियाह तय होई है। ओहू 2 रोज बाद बियाह बा। बड़की तो होइन गा जौन हमरे बिटिया के सखी रही। और दूसरियो नंबर वो बिटियावा के ओकरे बियाह हुआ था। और हमार बिटिया भी वैसा परी ही। अरे तू टेंशन काहे लेती हो? अच्छा बुढ़ऊ टुढ़ऊ, तोहरो बुढ़ौती आएगा, हमरो बुढ़ौती आएगा, बुढ़ौती में बिटिया पैदा करे रहो तू। इतना इतना लड़कन पैदा होए के बाद तू मारे बुढ़ौती में हमार सत्यानाश कर दियो। अब ओकर हमरे लोग आजी बाबा देखो तो लागत है। अब बचक्के बिचक्के में केहू मनई देखे तो अब इहे कह दी, "हे, तार दादी बाबा हुआ।" मने कौनो मलंग से उ हमरे लोग के बिटिया देखाती। मारे बुढ़ौती बर्बाद कर दियो तू, तहार सत्यानाश हो, तू खाली सूती सूती बितावत हो, तू बियाह कौन हेरा ना ओकर जाके चाहे कौन और हो। सयान बयान बिटिया घरे बैठा रहो, पाप लागत है। उन्हें उम्र समय से अपने घरे दुआरे जाए के चाही, तब बरपा होत है घर में। जेकरे घर में सयान बयान बिटिया बैठी रहती है, जे नाई बियाह कौन हेरा जाता, तेकरे पाप लागत है, दलिद्दरता घेर लिया था। अरे अच्छा तो लाओ, दुई कौर खाए वाली तो निकरी कौनो उअर। हाँ जाओ, ऐसे दुई चार जगह पता लगे, वो कहूँ ना कहूँ मिली। और सुनो, बियाह हेरे जायो बिटिया क, तो एक शर्त है, ओका पहले सबसे पूछ लियो, तब बिटिया क बियाह तय करो का बता दी था। है रे, ऊ कौन शर्त? शर्त यह रही कि जहाँ कहूँ बिटिया क बियाह हेरे जायो, तहाँ पहले लड़का के घर वालन से इतना जरूर कह दियो कि बाबू हो, तू एक शर्त मंजूर कर तो अपने बिटिया क बियाह तय करी। तो उनके लोग पूछिहैं, तब तू कह दियो कि हमार बिटिया रोज सवेरे उठ के चार पहाड़ी हुमकी तोहरे बेटवा, जैसे मने हम तुहे मारी था। सबसे बताए दियो कि पहले दुई डंडा पीट दी, तब जगाई। अरे दादा रे, अरे हम तहार सही था, तो वह ढाठी बिटियो को सिखैबू, जा एक घर और सत्यानाश करे, यहाँ तू घर खात वहाँ ऊ खाए। बुढ़ऊ जितना बोली उतने सुनो ना, एक सोटा आपकी जब भिड़ी ना तो मोछ दाढ़ी कुल नीचे गिर जाता है। 9 महीना पेटवा में हम बुढ़ौती में ओका सेन पखे ना, लास्ट लड़का हमार हाल, तो वैसा हाल के मौका कह दिया बस। जहाँ जाए तहाँ हमरे का तो दबदबा रहा है। यह शर्त तू राख्यो, कह दियो कि उठ के दुई सोटा हमार बिटिया भिड़ाई और जौन लड़का सही, वैसे मेरे बिटिया के बियाह तय होई। ठीक है, तो जौन बिट्टी दुई कौर बनाए बा, चलो परसों खा ली। अब आज कौनो ना कौनो वर निकल के तय करके जरूर अइबे। हाँ, और शर्त पहले पूछ लियो मंजूर है कि नहीं। जेका हमरे बिटिया का ई शर्त मंजूर रही, तय हमरे बिटिया बियाह होई। हाँ, हाँ, ठीक है, पूछ लियो। हाँ, तो उठ के बाओ झट से। सुनान कि नहीं? अरे सुनात है, सुनात है मालकिन, चलो हम पीछे में है, उतना है। बताओ ले, ये जैसा हमें दुई डंडा सोटा भिड़ावत हैं बड़े भिन्ने उठ के, वैसे बिटिया ढाठी सिखाई। अब बताओ, वो जहाँ जाई तहाँ दुई सोटा भिड़ाई, आ हमें का तय होई जा कैसो। चली ते देखी था कहूँ। चली बाऊ, खाए ले बाद निकरिन जाब कौनो वर। अरे, ई रामधनी बाऊ कहाँ आवत हैं? ये तो गिरगिटपुर का माना जाना इंसान रहे। आओ, आओ रामधनी बाऊ, आओ, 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 आओ। अरे भयवादी, नमस्कार, नमस्कार। अरे आओ, आओ भैया, वो बैठो। कहो यार, जवारी मनई हो, तू तो हमरे गाँव को वर, हमें तो लागत है कम से कम 4-5 साल बाद कदम धरे होबो। वह जब गल्लहिया करत रहे हो, तब दिखाए परत रहे हो यार। हाँ, हाँ, हाँ। का करी बाऊ, लड़के बच्चे सयान बयान हो ही जाता, तब ना है जानते हो, अपने गर्जिन निकरे के परत है घर से। तोहरे को लड़का सयान है का मर्दवा? हम तो कही का वही का खत्म का भय होबो। वही का कुलिन का एक ठू है बिटिया जौन बुढ़ौतिया में भय रही, 50 सलवा मा, वह ही। हमरे वो एक ठो रहि गा है। सोचित कहूँ सुतार बिटिया मिले, तब अपने बेटवा के रिश्ता पक्का करी। हमहूँ बाऊ जानी सुनि के निकरा रहन घरस। पता चला कि अबहीं तहार एक लड़िका कुंवारे है, तो ना हुए हमरे ही बिटिया से पक्का कइ लो रिश्तवा। बिटिया तो हमार बाऊ नंबर एक का सुंदर ही। पढ़ाई लिखाई कितना है? पढ़ाई ओकर तीनों सलिया वाला जौन बोले बीए पूरा है। अच्छा, तब तो जानो पढ़ी लिखी ही। हमरो लड़िका प्राइवेट स्कूल मा मास्टर भए 2 महीना भए। प्राइवेट स्कूल मा मास्टर बने मा कितना टाइम लागत है? अरे नाही, अब प्राइवेटो मा बीए, बीएड, बीटीसी और टेट, सीटेट लेवे लागे है। जब तक टिटिया है, सीटेट और टेट ना पास करे रहो ना, तो प्राइवेट स्कूलों में घुसरे नहीं देता है कि कोई मास्टर बन जाए। वह सारे और दबदबा करे हैं। अरे तू तो हंस के हल्के मा लइ लियत हौ। हमार लड़िकवा टीटी सीटी कुल निकारे रहा, तब हम हले पा है। आम आदमी ना वह मॉन्टेसरी पढ़ावे पाई। वह तो कही था मॉन्टेसरी हो, सारे अब एड बीएड लेवे लागे। हाँ, नहीं, पहले वहाँ खाली औकतिया राखो पढ़े बरे, बस पढ़ावे मिल जाता है। तो कही सरकारी मास्टर होइगा तहार बेटवा। अरे, वो 10,000 रुपया महीना में पढ़ावत है लड़िकवा हमार, और 10 साल बाद 20,000 का देवे लगे हैं। हद भाई, हद भाई, गजब का बेवकूफी वाली बात करत हो। लेकिन तो चलो, हम ऐसे का लड़िकवा तहार पता लगाएन हम, नशा वशा नाई करत, अच्छा लड़िका है, हमें बस ऐसे चाहबे करी। थोड़ा कमाए बहुत सुखी रखा अपन परिवार। होश चेत वाला लड़िका बहुत सही होत है। सारे जौन पिए हुए रहत है, नशा में रहत है, वो कोनो मनई हुआ, हाँ? उनका मनई में गिनती ना रहत कि नहीं? नाही बाबू, यह कुल से हमार खानदान बहुत दूरे है। ये सब बर्बाद करे वाला चीज हुए, रोग के घर हुए और कलह फसाद का जड़ हुए। तो ना हुए कही लड़िको से अपने, लड़की फोटो वोटो लाहो कि नहीं? अगर सुतार होई तो लड़िको हमार पसंद कइ ली, ऐसन बात नाही है। फोटो तो हम ना लाई, लेकिन बिटिया बहुत सुंदर ही, एक्के नजर में तहार लड़िका पसंद कइ ली, ऐसन बात नाही है। लेकिन एक शर्त है। वो कौन शर्त है बाबू? शर्त यह है कि बड़े सवेरे उठ के हमार बिटिया दुई डंडा भिड़ाई। केका हो? अरे जैसे होई तेका हो। ई कौन सा बुरिबकहा शर्त लइया मर्दवा? ना, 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 कतई नहीं। हमरे लोग का तो बाबू रिश्ता ना मंजूर है। मने इतने लाड प्यार से अपने लड़िका को पढ़ाएन, लिखाएन, पालन पोषण हो, तेको कोनो कमी ना राखेन ओकरे बचपना मा। और आवे जौने से बियाह हो जाए, तो सोटा बड़े भिन्ने भिड़ाए के जगह आवे। जाओ बाबू, कहूँ दूसर दुआर हेरो। मने मर कुछ ही लइबे का? ठीक है तो बाबू, कहूँ और बतौते हो तहाँ जाइत। अब तो हम ही जान सुन के चला रहन। अरे रे, ऐसन ऐसन तू शर्त लिहे घूमत फिरत हो, तहार बिटिया वैसे रह जाए, घबराओ ना। अरे ऐसे कैसे तू कहत हो? अब घबराओ ना, अब अपने बिटिया जब बियाह तय कइ लइ जाओ और ओकर डोला साज के ओका पठाई देब, तब अब तुसे हम मिलब। ऐसा बात बोल रहा हो कि दिल पर लाग जाए। बिटियन के रिश्ता कत्ती सौ दुआरी होत है, तू बैठ बर देखो अगोरो। वल लियो, मने बताओ ले, हम हीरा घात आपन लड़िका पाले रहन, इनका बिटिया दुई सोटा भिड़ावे तब जगावे। अरे भैया, बुझारत का घर यह हुआ? हाँ, हाँ भैया, यह हुआ बुझारत का घर, हम ही हुई, हम ही बोली था। कहो यार, कैसा आना हुआ, कौने गाँव सा हो बाबू? तुम्हें पहली बाजी देखी था अपने गाँव मा, चिन्हित ना है। अरे यह पता लगावत लगावत आई गयन। थाह लाग कि तहार लड़िका अभी कुंवार है, अपने बिटिया के बियाह हेरी था भैया। कौन गाँव? अरे वही नदी नलवापुर गाँव कोई बाबू। हाँ, तो ये कहाँ कितना दूर है हमरे गाँव से? मर्दे जबरवे मनई तो हुओ। हाँ, हाँ भैया, तू भले ना हमरे गाँव नाव सुने रहा हो, लेकिन हम ये गाँव नाव सुने रहन। अरे हम सुने रहन, लेकिन अब तुम्हें थोड़ो ना जानत रहन। ए बुढ़िया, जा कुर्सी उर्सी ला बैठा। नाही, नाही, कुर्सी उर्सी रह दिया जाए। बस खाली ये बतावा जाए कि मने बिहवा आप अपने लड़कवा का ऐसो करबो, करे के तैयार हो तो बातचीत आगे बढ़ाई, नहीं बतिये खत्म है। अरे तो अब बियाह गौने का मसला बैठ बैठ के आराम से हथिलई माई कुल हुआ था, ठाढ़े ठाढ़े थोड़ो ना बियाह तय हो जात है। लाई तो कुर्सिया बैठा जाए। अब चली हम कुर्सी मंगा के बैठी और यहाँ शर्त सुनते हैं ना इनकार करी जाए तो ना ठीक है, इससे अच्छा ठाढ़े ठाढ़े काहे ना पूछ ली। बाबू देखो, बियाह हेरे आहो तो लड़की तो हमें एकदम टापो टाप फर्स्ट क्लास चाही। हाँ, काहे से लड़कवा हमार बहुत ही सुंदर है, चश्मा वश्मा लगाए रहत है। अपने कनवा क्यों काना ना आए कहत, बिटियावा हमरो नीकी। अरे हमरे देखो घर दुआर, बाग बगीचा, चौवा चांगर सब। हाँ, घर दुआर जाए वो अब भखरे में, चौवा चांगर जाए तेल ले आए, और बाग बगीचा में आ जाए आग लाग जाए जरी जाए, उससे हमसे मतलब ना है। बस हमरे बिटिया के एक शर्त है, वो का अगर मंजूर करो तो जान लो रिश्ता पक्का हो जाई। कौन सा भैया, कौन सा शर्त हो? हाँ, तनिक शर्तवा बताओ। शर्त यह है कि बड़े सवेरे उठ के हमार बिटिया, जौने लड़का से बियाह हुई, ओका दुई सोटा भिड़ाई, मने दुई डंडा मार के जगाई। ओहो, तू यही लगा रे, यही पाँव, जैसे आहो तैसे अपने घर के ओर चला जाओ। दादा, हम 9 महीना पेटवा में पाले रहन, तो लाठी मार सहे कती हो, मने हम मरवावे कती लई आई। गजब गजब मेर का बतकही करे वाले मनई चलावत हमरे दुआरे पर। अरे भाई, लड़की हमार बहुत सुंदर ही, जाने हो, सुंदरता में ओकरे कोनो कमी ना है, गुण ढंग काम काज सब मा नंबर एक ही। मेहंदी वेहंदी गाँव बिटियन का लगावे चली जाती, बियाहे में बान्हा है, अब तो कान कितना पैसा कमा, लेकिन फ्री फंड में गाँव मेहररुए बिटिया बोलवा बोलवा लगवावत ही, इतनी गुनी ही। अरे तो जब तू जौन मेर का शर्त रखे हो, हाँ तो भाई शर्त हमार वह रही कि जे हमरे बिटिया का बड़े सवेरे उठ के दुई डंडा खाइन, तेईस हमरे बिटिया के बियाह होई। ई शर्त हमरे मेहरारू का हुए, और हमार बिटियो वाकिफ ही, वो कहत ही कि हाँ, अम्मा जौन शर्त लगाए ही, वह शर्त सही है। आ जाओ बाबू, तहार मेहरारू, तहार बिटिया जाओ अब भखरे में। जाओ भैया, कहूँ दूसर दुआर देखो, और जेकर लड़िका दर बिगड़ैल होई, तही चाहे ई बियाह कइ लें कि रोज हमार लड़िकवा खूनी जाए, बाकी जेकर लड़िका सुतार है, तेकर महतारी बाप ना तैयार होइहैं। अरे, ऐसे कैसे कह दियो, दुनिया में का केहू हइये नाई है। अब जब अपने बिटिया के बियाह तय कर ले जाब, तब तुमसे मिलब। बताओ ले, देखे हो जतन का बप्पा, मने एतने जतन से अपने जतनवा क पाले हई हम, और हियाँ इनका बिटिया आवे, दुई सोटा भिड़ावे हमरे लड़के, तब जगावे भी नहीं। अरे, ऊ हमरे जतनवा क जतनी आए पावत कि मारत खाली। कैसन बात कही अम्मा बप्पा करत हाँ, कमन मेर का बर देखो हमार आए रहा, कहत हमार बिटिया दुई सोटा भिड़ाई बड़े भिन्नही, जौन लड़िका दुई लाठी सहे वही सोई। लाओ कुछ बातचीत कइके पूछी। का हो बप्पा अम्मा? अरे भैया जतनवा, अरे ठाड़े ठाड़े एक ठो बर देखुआ आए रहा, दहिजरा कुर्सी कहन लाई, वही बैठो बातचीत करो सुतारे, कुर्सिया नहीं मंगाइस। अब मने वो ऐसन ऐसन शरत लइके आए रहा कुर्सी बैठत, वो सोची जैसे शरतवा कहब तुरंते नाव निकोर केन होई जाए, यही मारा कुर्सियों में नहीं बैठत ना होशियार। अरे बाबू जतनवा, तोका इतना जतन से पाले है, तोर नाव जतन धराए है, और ओकर बिटिया आवे तोका दुई सोटा भिड़ावे। हाँ भैया, कहत है हम अपने बिटिया के बियाह ऐसने लड़िका से करब। अरे बप्पा चुप रहो, हम कुल सुन लिहन, हम पिछवे ठाड़ रहन कि उनके बिटिया जौने लड़िका से बियाह करी कि बड़े भिन्नही सूत के जब उठे दुई सोटा भिड़ावे, दुई डंडा भिड़ावे, लड़िका कुछ बोले ना, यह है ना? हाँ, हाँ बाबू, तो बताओ मने केकर लड़िका भारू है? बप्पा हम तैयार है ई शादी करे खातिर। अरे, अरे तो बौरान है सारे, मने हम तोर बाप होई अभी अंगुरी नहीं लगाए है। हाँ बाबू, अभी हथवा से ना कबो छुए रहे, हम तो कबो कभार तनी ठुनकिया देत रहन, तुहे तो कद्दो नहीं। अब बाबू एकर सोटवा तोहरे ऊपर भिड़ी तो हमार करेजा उछली। कुछ नहीं होई अम्मा, टेंशन ना ले, और हम यह बियाह अब करब, जानियो। तो जतो तू ई बियाह करियो तो हमार एक और शर्त है, हमरे दुई परानी तोहरे यह बियाह से कोनो मतलब नहीं राखब और ना तोहरे बियाह में शामिल होब। महीने दादा, हमार एक्के पूत। वैसे हमसे मतलब नहीं है, हम शादी करब तो यह करब। कोई करम कट्टवा सार दुई लाठी खाए तैयार है। अब एकरे बियाहे में हमहूँ तुहूँ शामिल नाई होई, और जो तो तू होई गई तो तोहार मार के हाथ गोड़ तोड़ के बैठाई दिया। अरे हमार बुढ़ऊ, हम तोसे ऊपर कहाँ होए पाइब? दादा, हम बुढ़ौती में अपन हाथ गोड़ नाई तोड़ावे जाब, जौन मना हो तौन करो। ठीक है, तब तोरे दोनों जने जब हमरे बियाह में शामिल नाई होबो तो कुछ बोलबो ना करो, हम जात है अपन बियाह तय करे और वहीं घरे जाइत है। अरे बाबू, का होइगा तोका रे? अरे अम्मा चुप रहो, हम करब तो यह बियाह करब। अरे दादा, अरे देखत हो जतनवा क बप्पा। चुपाई मारो, जाए दो सारे, विनाश काले विपरीत बुद्धि, ओकर सामत सवार है। बस जान लो अपने मन का करे जात हाँ, अपने भोगिहाँ। और ओकरे बियाह में शामिल होए ना हमरे दुई परानी, पहले का बताई दिया था, एक दाईं हजार दाईं कह दिया। हाँ ठीक है, नहीं शामिल हो। ए अम्मा, अम्मा, ए अम्मा, लागत है बार झारे मस्त है, सुनत ना है। हाँ बोलो, आँख है देखित है, मुँह है बोलित है, कान है सुनित है, बहिर नाई है। अम्मा तहूँ टेढ़ है, बप्पा ऐसे बोलत है ना। मने तो तुहे पैदा करे है, तोहरे बप्पा के नाई पैदा करे है, जौन वो कहिया उनका मेहरारू होई उनका वाली करब। तब अम्मा ठीक है, तू करो बप्पा वाली, हम जात है यार लड़की के घरे, जाइत हम देख सुन के पक्का कहिए। जौन मना कहे तौन करो, आँख फुटे पीर जा, जहन्नुम का जाओ तू। हम बाबू तोहरे बप्पा से ऊपर ना हो पाइब, ना कुल मा हम बोलब। ना दादा, कहूँ बुढ़ौती में लाठी मार दिया, करिया यहाँ टूट जाए, को कामे ना आई। ठीक है, तब अम्मा जात है। सोचे रहन महतारी हुए, प्यार से अब कही जा बच्चा। अब तो रहिए ना जानी तो करे घर के कौन घरा हुए। हे भैया, हे, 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 धीरे धीरे घुसको ना, हे भैया, हे तेरे नाम। तनी हरिया देखो। हाँ, का है? अरे भैया, यही गाँव के एक जने पहले गल्लाही करत रहे, उनके घर कौन हुए? हम्मा वहीं घरे जाए का, घरा ना जानत हई। जौने तरफ पीठ करे हो, वही तरफ मुँह करो, वह सीधा हुआ नहीं घर हुए। ओ अच्छा, ठीक है बाबू, बहुत बहुत शुक्रिया। चलिए देखी, ई कोटेदार के घर हुआ जौन पहले गल्लाही करत रहे? हाँ, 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 हाँ। उन्हीं घर हुआ, के हुआ, कहाँ से आओ? आओ भैया बैठो, चीन्हित नाई है तुहाँ। अरे वो नहीं, अपने लड़की के रिश्ता लेके गए रहे हमरे घरे। लड़कवा तो बड़ा सुंदर जवान दिखात है। हाँ भैया, तो? तो हम यह कहे आई कि हम शादी करे के लिए तैयार है। अरे तो भैया, हमरे बिटिया से बियाह जे करिए ना, तो तू शर्त का जाने सुने हो कि नहीं? हाँ, हमें सब मालूम है, हमें सब मालूम है सासू माँ, हमें सब मालूम है। तुहें कहे दोहरियावे जरूरत नाई है। तहार बिटिया बड़े सवेरे उठ के दुई सोटा भिड़ाई, दुई डंडा भिड़ाई। हाँ, तो मने सही सही बता देना, बाद में बियाह के बाद बवाल करो। नहीं, नहीं, कुछ नहीं, वो दुई सोटा भिड़ावे में हमें कोनो फर्क नहीं पड़ी। तब चलो, तब ठीक है बाबू। लेकिन तो एक बात है, हमरे माई दादा ये बियाह के खिलाफ होई ना, हमसे बोलबो छोड़ दीन, कहा तो तोहरे बियाह में शामिल ना हुआ। तब जब माई दादा कुल खर्चा उठावे क रहा, हमरे कुछ है नहीं। है रे, तो हेसे का भैया, कौनो फर्क ना है हमें परी। खेती बाड़ी, घर दुआर, बाग बगीचा कुल तो तहार रहबे करी। अकेले पूत हई। तब कहाँ माई दादा मर जाइए तो अपने पीठी पे लाद के जाइए, रही कुल तोहरे। और रही बात धन दौलत, जा चूल्ही भखरे। हमें वह शरत मंजूर है, हम चाहित है कि हमरे बिटिया के जहाँ बियाह हुआ, दामाद हमरे बिटिया के तरह रह के रहे, बस हमरे बिटिया के तरह रहा। और बुला दी भैया, ही लगा रे बिटिया, देख लो बिटिया में कोनो कमी है नहीं। तो बुला दिया जाए, देख ली सासू माँ। अब तो तू हमार सासू है माँ, तू भाई सासू माँ कह सकी था ना। हाँ, हाँ, काहे नहीं। ओ हे भैया, हमहू का दादा गरीब मनई है, पहले गल्ला उल्ला करते रहे, अब छोड़ दिए हैं, और ढेर मनई मनई लइका ना आयो हमरे दुआरे पर। अरे जस लद्दन तस पद्दन घोड़ी। हाँ, जैसा हम वैसे यहूँ सब। माई दादा साथे नहीं दी हैं, कहो अकेले बिहार चला आइब दू ठो दोस्त लइके। तो बाबू और नीक है भीड़ भत्तवानस। बहिनी रे, बहिनी, या बहिनी, या, या। बोलायन भैया एक हाँकर। अबहीं सुनी ना बिटिया, रुक जाओ। वहू है आवत बहिनी एक जनी दूबर पातर। हाँ अम्मा, का? अब जाओ बहिनी, जाओ कोठरी मा। ठीक है। देख, ओ, ये हुआ बिटिया। हाँ, सुंदर तो बहुत ही। इनके चेहरा का हमरे गाँव में एक जनी ही, उनका ललका नाव है, तनिक तनिक सकलिया मिलत हवन से इनका। ए भैया, देखो, एक सकल का कई मनई दुनिया में होत है, और बहुत जने के सकल बहुत जने से मिलत है। छोड़ो, अच्छा, ई कुल मने पसंद ही ना बिटिया हमार। और रही बात, तुम्हें जब कुल शर्त में मंजूर है, तो जानो पक्का है। हाँ, हमें लड़किया पसंद ही, और हम चलित है, अब बिहान पर हम बारात लेके आ जाब। ठीक है भैया, अच्छा, पानी वानी पियो। नाही सासू माँ, अब जब बियाह आए तब्बे पियब पानी। सासू माँ प्रणाम। जियो जागो मशहूर रहो, मारू सहे कत्ती सीखे सहूर रहो। आए, दमदा उड़ गए। लाओ गोहूँ फटक पछुअर ली। अब हमार जानो, जीव निश्चिंत बा, बिटिया के बियाह त होइगा, मोरे भार उठ हल्का है हमरे। हाँ, सब कई कई बैठ के नाती पोता वाली होइगा, हमार बिटिया भी बैठी ही। लाओ अपने ससुइया लगा तनी भर फोन लगाई, थोड़े सलाह ली। अरे हाँ, अपन महतारी बोलते ना ही तो ससुइया महतारी हुए। Hello, hello, hello. हाँ भैया बोलो दामाद जी। हाँ सासू माँ प्रणाम। सुखी रहो, सुखी रहो। और भैया? यह कही था सासू अम्मा कि कार वार तो ना मिला था, कुल बनी बनी का है, और तत्काल मा 2 दिन के अंदर कोनो ना तैयार है, खाली ये ना है। तो कहा जाए तो हमरे गाँव में डोली है, डोली बांध ली, कहाँ लोग खलियो हैं। अरे तो का बा भैया, डोली तो सबसे नीक, डोला पर से तो हमहू उतरी रहन तो ना भाई, छपकी था अपने बुढ़ऊ भी नहीं उठ के। डोला भाई ठीक है ना बाबू, लई आओ। ठीक है सासू माँ, तब यह जाने सुने कत्ती फोनवा करे रहन। अच्छा सासू माँ प्रणाम। सुखी रहो, सुखी रहो। हाँ, चलो जीव निश्चिंत होइ गए। अब अपने यार दोस्त लोग का बताई दी और लइका बारात पहुंची। अम्मा बप्पा आशीर्वाद दो, चलित है। केहू ना बोला। गौवा के तीनों भौजी गोड़ धरित है, चलित है। हे भैया जियो, सुखी रहो दादा, जे तुहें केहू मिला तो तोहरे लहने धाते लागा बाबू। हाँ भैया, बियाह थोड़ा जात हो तो अब आशीर्वाद देब जरूरी रहत है। सुनी तो तोहरे मेहररुआ मोखनिया हमसे मिलत है। हाँ, तोहरे गत कुछ कुछ ही, एकदम ना ही, लेकिन सकलिया एक बार तनिक भर मिल जात है। तब तो जानो नीक होई। ओहो बड़की जीजी, अरे ऐसन महतारी बाप दादा कलजुगहा पहली बाजी देखन, यक्का औलाद और बियाह जात है। तौन बेचारा कही अम्मा बप्पा गोड़ धरी थे जाई थे बियाह, तौन आशीर्वाद नहीं दिया था दादा। अरे हे जतन का माई, अरे, अरे कम से कम अपने जतन टीक टाक तो दियो। हाँ माई, कम से कम तुअर एक्का औलाद, एक्का लड़िका होई, जाई थे बियाह, कम से कम टीक टाक तो दे हम। नहीं भैया, हम तोरे पप्पा से ऊपर होइके ना कुछ कह पाई, हम बहुत मजबूर है, हमरे बड़ा डर लागत है। अब तो अगर हम यह मामला मा कही बप्पा तुहूँ चलो, तो बप्पा तो हमरे ना आ जाइए, चाहे जौन हो जाए। लाओ ना माई गोड़ धरी ना बप्पा, चली हम बियाह। हाँ, नाई तो अब नाही कह दी हाँ, तो अब ही हमार बेइज्जती हो जाई। ए चाचा, तनी कहरू लोग का बोलाई के और कह दो डोली लेके आवे, हम जाई तनिक चमरिया माई का आशीर्वाद लेगी। चलो, चलो, चलो बाबू, ले लो, ले लो, हम भेजी था कहाँ। चलो हो जीजी, लड़का गए, डोलियो उठ के जाए वाला है। अब चलो अपने अपने घरे चला जाए। हाँ चलो दादा, बेचारा गए रहा बोलावे भौजी, चलो हम जाते ही बियाह, हमरे दोरब थोड़े देर ठाड़ हो जाता, चली आवल गए, ठाड़ हो गए, अब हमरे लोग का कोटा पूरा हो गया। चलो लपकी चलाओ जीजी। अरे हे कहरू लोग, हे, हे, अरे आओ मर्दवा डोलिया लेके चलो हो। आई गए तो दामाद जी। ए बुढ़िया, अरे लोटवा धर कौन वाले का आवा, आई गए डोली। हे आई गए हमरे दमदू। हटो हो बुढ़ऊ। हे ओम जय ढरकावन माई, ओम जय ढरकावन माई। हमरे दमाद यस दामाद सबका केहू के दिहा। ओम जय ढरकावन माई। यह महंगाई म सबका ऐसे नीक दमाद मिले। माई दादा से लड़ी झगड़ी छुच्छे ब्याहमई। ओम जय ढरकावन माई। हटो हो बुढ़ऊ, नहीं कुल दुख पाप तोहरे ऊपर लग जाई। जाई ढरकावन चढ़ाए आई। हम चार राह के बीच में ढरकावन चढ़ा के आई थे, दमाद का लेके घर में आओ। ठीक है, ठीक है, चलो। अरे हे बुढ़ऊ, बिटियावा जाती बा, तनी रोए ओए के शुभ कई लियो। तू जाना तो हमरे रोवे ना आवत है, अपने रोए दियो। हाय रे हमार अम्मा ओ, हाय रे हमार बप्पा ओ। रहे दो, रहे दो बुढ़ऊ, काम भरे खोए के ना तार नट्टी फाट जाई। ले जाओ भैया, ले जाओ, हाँक ले जाओ बिटिया। चल रे बहिनी, तोर सखियावा जाती तो ना एक गुण रोए। अरे हमार सखी हो, माई दादा छूट जाए सखी, सखी ना छूटे। अरे हमरी सखी हम आइबे, जल्दी आइबे। या भैया, अरे भाग वांग ले जाओ, करेजा फाटत है, बिटिया विदा करी था, ठाड़ा ना हो पाई था। ई बुढ़िया बिटिया विदा करत ही कि आपन जल्दी से मढ़ी हटावत ही, कुछ समझ में ना आवत है। चलो हो बाबू, कहरू एक जने और रहे, कहाँ गए? चलो ले चलो। हाय रे बपई, कुछ समझ में ना आवत है। ये काहे डोलिया पर से उतर गए? ये बीच राही में आई के रोकिन काहे? अरे, ई डोलिया में से काहे उतरी आयो? और कहाँ रहे कुल, कहाँ चला गए? देखी त कान के सनकी मनकी मारे अन्नन भगे। अरे चाचा, तू तो गाँवे गढ़े खो हमरे, तुहे तो कुल मालूम है कि हम कितनी हरहट मेहरारू मरकही लेके जात हई। ई मरकुचनी ही, ई बड़े भिन्नही उठ के हमें दुई सोटा भिड़ाई। और तुहें कुल मालूम है कि हम जानबूझ के बियाह करेन है, इतना जानते हुए भी कि होत भिनो का हमें मारी। तो तू जब जानबूझ के कुल किहो तो डोलिया में से काहे उतरो? और उन्हन कहरवन से काहे आँख मार दियो, भाग गए कुल छोड़ के? अरे आँख नाय मारेन है, उनके लोग का हम पहिले में समझाई दिए रहन कि राही मा बीच बगिया में रोक के तोहरे लोग भाग जायो। अब काका कुल मिलाए जुलाए के कहरवन का सब पता है, हम पहिले में बता बताए के टंच करे रहन कि जानबूझ के तोहरे लोग बगिया मा रोक कर और झाड़ी फेरे चला जायो तो हम झूठो झूठो गरजब बरसब, तोहरे लोग का गरियाब, लेकिन तोहरे लोग कुछ बोलेउ ना, हमरे इज्जत का सवाल है। और काका अब हम जब तुहें दुनिया भर बोलब ना तो तू चुपाई मार के सुनेउ और सहेउ। ठीक है बाबू, बोल लो जौन बोले क होय, तहार माया तू ही जानो। जैसे जौन मेर मेहनत कर पाओ करो, करवाई लेब काव। कहो काका, मने तू बौरान हो का? कहर में कहाँ गए सारे? अब मन भोंक देब, सैलान हो जइहैं। और तोहरे मूड़े बार जौन आधा झरी को आधा सफर चट्ट हब्बो वो नोचब। हे काका, खड़ा होइके ताको ना, अब तू कहो ना, कह दो अन्हन गए संडासे। अरे दुल्हा राम, हमरे ऊपर काहे गरजत हो? हमें माफी दे दो, कहो तोहरे गोड़े गिर जाई। अरे वन्हन संडासे चला गा, हाँ, बड़े जोर जोड़ासा रहे लाग रहा वन्हन के। शाबाश काका, ऐसा साथ दे रहो। अरे कैसे सारे जोड़ासी गए? वन्हन का तनिको पता ना है कि हम मेहरारू लेके अपन जात हई। अब मिला सरऊ लोग आज जान से मारी डारब। उनके लोग तो वनही लोग तुहें पहले पुटकाई दियब। हाय रे बाप, इनके तो बहुत गुस्सा है। ये तो बूढ़े पुरनियन नाय छोड़त है बिना गलती के। केहू हग्गे मूते जाए, हगास लाग रहे, हगहू नाय दिहैं। तब ये हमार कवन दशा करिहैं, जवन हम मन मा गाँठ गयो, माई हमार सरत धरवाए रही कि दुई लाठी मार के जगायो। हम बाबू इन्हें छुए नाय जात। इनके दादा इतना रिसिया आने नाय छोड़त है, तो हम तो इनका मेहरारू रहब। जब जे हग्गे मूतब दुश्वार करे रही केहू का, तो हम तो दुई लाठी रोज मारब, तो हम भला बचब इनसे? हम बाबू सुटकुनी नाय छुआइब ना, नाय कहूँ हम दुई लाठी मारब, तो हमें 10 लाठी मरिया, वहीं हम मरिन जाब। खड़े खड़े हैं बुढ़ौती मुँह ना ताको, जा कहरवन सारन का हेर के लाओ, लइके चलें डोला। मेहरारू हमार बैठी इंतजार करती अंदर। और ना ये पे जौन गमछवा बांधे हो, वह लपेट के लटका दे भाई पेड़वा मा, खत्म हो जाबो। ठीक है भैया, ठीक है रे दादा, हम बक्से रहो, बक्से रहो, बक्से रहो, हम ना कुछ कहो, हम जात है हेर खोज के लइके आई था। साले लोग बदतमीजी करते हैं। एक तो ये मौर मुड़े में ना टिकत है, मौर हो कि टोपी हो का हो, हमारा कहा था उठा फेंक दी सारे का, जर ये काट कूट के करिया पर आगे धर दिया। अरे बाप, जब मुड़वा में की टोपिया का इतना बोलत है, जौने के अंदर जान नाई है, तो हमरे अंदर तो जान है। हम तो बाबू इन्हें कुछ ना उल्टा सीधा बोला, इनके तो इतने रिस मा हमें वैसा भसम कर दी है। वाह साले आवत हन का खैरियत नाई है। खबरदार से बुढ़िया, ढरकावन कत्तई ना चढ़ाए पतोह। अरे तो ढरकौनवा तो चढ़ाई लेवे दो भला भाई, एक्के पतोह ही हमरे। जो तो बूढ़ा आज तू अगर मेहरारू उतार दिहू, तो हम तोहरे लिए मरी के ना, हम ताके ना घुमड़ के। अरे ऐसन ना करो, उन्हों करियच खुरचत होई, एक्के बेटवा है। तू का, तू तो खुश होबो, तुहें आने पूछे लई गए, मने हमहू के कोटुआ कहा है, पूछो वसे सारे भगवा से, जाए लाग तो एक टोक नाई कहिस कि बप्पा तू चलबो। अरे बप्पा, हमरे मन में रहा कि हम तुहें कह दी, लेकिन हम मारे डर के चलत के कह नाई पाइन कि अब तुम गाँव घर के सामने हम बोल के जलील करे लगते हो, तब फिर हम शर्माए जाइत। सरऊ नाई का ऐसन ऐसन कर्म कांड कई के बैठो, तब नाई शर्माने हो, हमें शर्मात रहे हो। हमरे मन में रहा सरऊ कहते तो हम चलित, लेकिन कहो नाई तू। तो जब चलत के कहो नाई तो हमहू हम माखा ही, बुढ़िया हमार जतो ढरकावन चढ़ाई, तो फिर ओकर हम त्याग कइ दिया। सारे नाई का चार ठो अपन हित व्यवहारिक दोस्त लइके चला गए। अरे बुढ़िया, का ताकत है? आ बगले खड़ी हो हमरे। उतरी के अन्ना है, अपने जाए दो घर में। लइ जाओ बाबू या जतन। जतनू, लइ जाओ अपन मेहरारू, लइ जाओ, अपने लइ जाओ बाबू। भाग अम्मा। लइ जा रे बाबू। मेहरारू तो हमार गहरी नींद में सूतत ही। अब यह का पता कि हम पूरी रात जागी था। हमरे तो साला डर के मारे नींद ना आवत है कि होत भी नोखे दुई सोटा हमरे चुतरे भिड़ाई हमार मेहरारू। चलो बाबू, अखरी मूड़ परा है तो पहरुआ कर गिनती। जौन होई तौन आगे देखा जाई। 2 घंटा और बाकी रह गा, अभी नहीं हुआ। राही में तो कौनो तिगड़म लगा गठाए लइ गए रहन। हे, यहूँ लाओ बुद्धि लगाई ली। हट साले मच्छरवे, साले तो हल्का हल्का ठंडी का शुरू होइ जाई तब्बो कटिहैं, गर्मी में तो नोचता है साले। ठंडी शुरू होत काटे लागल है, ठंडी ओरात काटे लागल है, नन सारे पहले में शुरू होइ जाना है। हाय रे दादा, ये का बरबरात है? हमार तो अखिए खुल गए। ये तो साले, उहू, चदरवा तरह हली हली सारे काटा तो कुल हली गए पहले में का। अब उठब सारन का पटर पटर मार के खून से लाल कइले अपन हाथ। हाय रे बाप, जब मच्छरवन का इतना बोला था और कहा था मार के खून से हाथ लाल कइले, तो हमार सबेर मा कौन दशा करिहैं? जाई था, पछिलहरा होई गा है, उठ के माजब सही तब। हमार खैरियत यही मा है कि हम उठ के चुपाई मार के जाके बाहर कुल काम कइली, तब आई इन्हें प्यार से जगाई। बकिल तो डर लागत है बोलावत। प्यार से बोल के जगइबो करब तो ना अम्मा मारे लागे। तोने पर अम्मा हमें सिखाए नहीं कि बहिनी हो, दुई लाठी दोहर दियल करे भिन्नही उठ के, कैसे ना हम दोहरब। सोच के तो यहाँ हमहू चली रहन कि दुई लाठी भिड़ा दिया कर भिन्नही उठ के। लाओ देखी सूते कि नहीं। लीन तो करवट, ले लिए करवट, ले लिए। अब जाइत हम चुप्पे से उठ पड़ा। जाइत है दादा, जान बचे तो लाखों पाए। हे दयू बाबा, इनके वहाँ ही लाग जाए। नहीं कहूँ कमवे करत का ना आँख में खून लागे कि का खटर पटर मचाई हूँ। जाइत है खूब धीरे धीरे माजब धोई के जने इनका आँख ना खुले पाओ बीचे में। बढ़िया आइडिया है, डेरवाए लइ गए अब कसी के। अब तो हमार बाल बांका नाई होई। जितना हमरे अम्मा बप्पा में कलह मचा है, वतना है हुन्नरी, संस्कारी और डेरावनी पतोह पाए। बकर तो हमार सारा बुद्धि हमार नाई, दयू बाबा के लाग है। मनाए दनाए रहन, जौन कुछ माने दाने है, बहुत चढ़ाए बजाए दिए ना, उल्टा ना होए लागे। अब तो दिमाग काम कई गए, ऐसे ही अन्ना टंच राखा। मौज होइगा हमार और सुख भोगा हमार माई दादा, जितने डेरान रहे। हाँ, इनके माई मारत ही, इनके दादा दुई डंडा बड़े भिन्ने उठ के इन्हों सिखाए रही। मार के आगे तो भूत भागत है। ओ मर्द क्या जो एक मेहरारू ना संभाल सके। अरे हे देखो ना बुढ़ऊ का, इनसे कलिया जौन चीज कहन मानो आज भुलाई गई। रहो इनका दवैया करी तब ये जगह। ए। का हो? अरे दांत चियार के जागे हो, परसदिया पावल तब उठा लो तू। कुछ कलिया तुसे कहन भुलाई गयो का? हुआ सहाय मने कुछ कहे रहन। हाँ, हाँ, होशिया है, होशिया है, है, है। का होशिया है? अरे कुछ कहे रही, वह होशिया है। अब देख लियो, ये बुढ़ऊ कैसन हमें पाठ पढ़ावत हैं। कहे रहन, सुने रहो, भुलाई गहो, अब बात ना बनाओ। अच्छा, तो तू ही बताई दियो, फिर से होसवाई दियो। हाँ यार, सही में भुलाई गई। मने ई बताओ कि तोहरे कुछ होश चेत एकदम रहत है कि नाहीं रहत है? आज दिनन के इतना दिन होई गए, अब बिटिया के बियाह गौन हम कई के छुट्टी पाएन अपने घरे दुआरे गए, तो तुहें हाल चाल जाने नाहीं जाए के चाही? मने जाए के हुआं तुहें थाह लगावे के चाही कि दामाद जी दूर दुई सोटा पावत है कि नाहीं? मने हमार जीव लागे कि का जनी बिटिया दुई डंडा भिड़ावत ही जो नाहीं भी ना हुआ। तुहें जाए के थाह नाहीं लगावे के चाही, और बिटिया के यहाँ नाहीं जाए के चाही, इतना दिन होई गए। हाँ, हाँ, जाए के तो चाहबे करी, काहे नाहीं? हाँ, तो जाओ तनी उनके घर परिवारन के खोज खबर लई आओ, का हाल है, का नाहीं। हम तो सुना चाहित बिटिया के जाए झंडी गाड़ी कि नाहीं गाड़ी। यहाँ हमार दबदबा है, हमार बिटिया दुख में ना हुए। अच्छा, ठीक है, तब निकर दी था, आज का करे खाए। हाँ, तो हमरे बेचैनी होत है, तनिको हदिया दरिया ना करो, निकल जाओ आज फौरन। और जाए हाल चाल लइके आओ कि खबर खुदनी होत है कि नाहीं। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। तो केउ देखात ही नाहीं है? अरे केउ है, केउ है, केउ है? वाह, देखाए तो परी। अरे, अरे, अरे। और कहो ससुर जी, ससुर जी पाए लागी। सुखी रहो बाबू। ई तो हमरे दमदक चेहरवा बड़ा चटक देखात है। लागत है परसदिया नाहीं भिड़त रहा का। आवा जा बैठा, जब हरिया का देखा जात है। ऊ, का बोले, दामाद जी, अरे तोरे बप्पा अम्मा सब ठीक ठाक हैं? कहाँ हैं? सब देखात नाहीं हैं। बप्पा अम्मा गए हैं खेते, और सबका हाल चाल ठीक है, अपन बतावा जाए। हमरो हाल चाल ठीक है, हम मलकिन कहीं कि जाओ, बिटिया खोज खबर नाहीं लेत हो, इतना दिन बियाह भए भाई। तो हम कहेन चला जाब, हमें कौन बड़ी बात है। ढेर रोज होई गए रहा, हमहूँ याद करत रहन आपका, नीक करल गए चला आवा गए। ऊ, का बोले, दामाद जी, एक ठो बात पूछबे रहन। अच्छा, रहे दिया जाए, बिटिया को भेज दिया जाए, भेटाई ली, बताई दिया जाए, उनका बापा हैं। अच्छा, अच्छा, आप बैठो, हम भेजी थो ना। कहाँ हो? अरे हमरा बापा। अरे हमरा बापा से, बापा से, बापा। ना रो बहनी, ना रो, ना रो। हियाँ सबका रोक जाते रोवत है। हमें तो बड़ा ताज्जुब होत है। लागत है दामाद जी अच्छे सुधार दीन का। अपने माई घर तो नाहीं देखात ही। और बताओ बप्पा, हाल चाल अम्मा अच्छे हैं? हाँ बहिनी, अम्मा तो तोहार अच्छे ही, लेकिन तो ई बता बहिनी, अरे दामाद का भिनावा उठ के दुई सोटवा भिड़ौते नाहीं का? उनके चेहरवा तो बड़ा चटक देखात है। अपने माई वाला मूल मंतरवा यहाँ अपनावत हो कि नाहीं? अरे या बप्पा, चुपाई मारो ना, ये कहूँ इड़की खिड़की कहीं सुन लिया तो मान बप्पा, ये कुल ना कहो। हम कुछ नहीं वरना मारी तो था, हमार घर परिवार बहुत अच्छा से चला था। अब कहूँ तोहार बतिया ई कुल मेरवा सुन लिया तो अब हम मारी ना डाल। ए बच्चा, लागत है दामाद जी तुहा बहुत डरवा ले यहाँ का। नहीं बप्पा, उनके बहुत ही रिसी है, बहुत ही रिसी है। और उनके वह रिसिया में हम जर के भस्म हो जाब जब परी जाब। यही मारा हम बचा के रही था, और बचा के रही था तो घर परिवार ही बहुत अच्छा चला था, सास ससुर सब बहुत नीक मिला है। अच्छा बच्चा, ओ हम तो बहुत टेंशन मा रहन, तोहरे मायू बड़े टेंशन मा रही, कहती जाके थाह लगाया आओ, बिटिया अपन कमवा करत ही कि नहीं। अरे बप्पा, वह कुल टॉपिक से हट के बात करो, वो कुल नउए ना लियो। अच्छा तो ठीक है ना बच्चा, हई अपन गिफ्ट सिफ्ट धरो, अब हाल चाल होई गए, अब दामाद जी का भेजो, हम तनी भेटाई ली। आए बप्पा, पनिया वनिया पी लियो, अम्मा बप्पा से भेटाई लियो, मने हमरे जौन सास ससुर हैं। अरे सास ससुर से अब वैसे खेतवा कहीं जाब वहीं भेटाई ले बच्चा, और बिटिया के यहाँ पानी वानी ना पिए, दामाद जी का भेजो बच्चा। अच्छा ठीक है बप्पा, भेजी था। वाह रे दामाद, गठाए लई गयो। तोहार जीवन तो बहुत सुखी होई गया। सारे काम झेली था, जैसा पेड़ वैसा फल, लेकिन तू तो कुल उल्टा कइ दिहो। जैसे कांकर वैसे बिया, जैसे माई वैसे धिया, लेकिन इहो कुल एकदम उल्टा होई गया। हाँ, बोलावा गा है। अरे तनी हियाँ आवा जा दामाद जी, कुछ मनमा चला था, आपसे विचार कइली। हाँ, बोला जाए का हो? अरे तनी गौरे ते करीब आवा जाए। बोला जाए, आई गए। अरे यह कही था दामाद जी, अरे कैसे सुधारी लई गयो हमरे बिटियावा का? जवन शर्तवा रहा ओका कहियो अपनाइस नाई। अगर हमरे घर शुरुए से तुहूँ टाइट रहा होते अपने मेहरारू से, तो आज ई दिन दशा तहार नाई होत। शेर नहीं मैं चीता हूँ और 75 वाला कभी नहीं पीता हूँ, लेकिन जब भी जीता हूँ तो शान से जीता हूँ। तुहें का लागत है, हम जब कुल जानेन सुनेन, तो हम रहिए में न टाइट कइ दिहन। अरे तोहरे बिटियवा के सामने कइउ दाईं हम अपने आप का मारे हई, थप्पड़े थप्पड़ अपने आप का मारे हई, और ऐसा खड़ी होकर मुँह ताका, तब काव कहाँ आड़े जाए का? हाय रे बाप, जेकरे इतना रिस है, जे अपने आप का थप्पड़े थप्पड़ मार लिया था, ते हमार कवन दशा करी? तो बहुत बढ़िया किहा गए। मने हमरे माई बाप हमार बियाह नहीं करावत रहे, डेरान रहे, हियाँ जौन मेर का सुख भोगत ह, पूछो ना। कहो दमाद जी, तो हमार दिना कैसे बहुरी? ऊ अब तहार ऊपर है जाके बहुरी। जाओ, अब यह जन्म मा आपन बिगाड़ लिया, अगले जन्म मा टाइट रहो।